जलप्रवाह पावितस्थले गलेवलम्ब्य लम्बितं भुजङ्गतुङ्गमालिकामट्टमट्टमट्टमन्निनादिवड्डमर्वयं चकारचण्डताण्डवं प्रणोतु नः शिव शिव चताकटाः सम्भ्रमभ्रमन्निलिम्ब निर्झरी विलोल वीचि वल्लरी विराजमान ज्वलल्ललाटमट्ट पावके किशोर चन्द्रशेखरे रतिः प्रतिक्षणम् मम हराधरीन्द्रनन्दिनी विलासबन्धुबन्धुरः सुरत्तिगन्त सन्तति प्रमोदमान मानसे कृपा कटाक्ष धोरणी निरुद्ध दुर्धरापति क्वचित् दिगम्बरे मनो विनोदमेतु वस्तुनि जटाभुजङ्गपिङ्गल स्फुरत्सनामणि प्रभातदम्ब कुङ्कुमद्रव प्रलिप्त दिग्वधूमुखे मदान्त सिन्धुरत्सुरत्वगुत्तरीय मेधुरे मनो विनोदमद्भुतम् बिभर्तु भूत भर्तरि शेषलेख शेखरम् प्रसून धूलि धोरणी विधूसराग्रि पीठभू भुजङ्ग राजमालयानि बद्ध जाट जूतक श्री वैचिराय जायताम् चकोर बन्धु शेखरः ललाट चत्वर ज्वल धनञ्जय स्फुलिङ्गवान् पीत पञ्च सायकम् नमन्निलिङ्ग नायकम् सुधामयूख रेखया विराजमान शेखरम् महाकपालि सम्पदे शिरोजतावनास्तु प्रचण्ड पञ्चसायके धराधरेन्द्रनन्दिनी कुचाग्र चित्रपत्रक प्रकल्पनैक शिल्पिनी त्रिलोचने रतिर्ममा नवीन मेघ मण्डली निरुद्ध दुर्धर पुर कुहू निशीथि नीतमः प्रबन्ध बद्ध कन्धरः निलिम्ब निर्झरीधर स्तनोतु कृत्य सिन्धुरः कला निधान बन्धुरः श्रियं जगद्धुरन्धरः प्रपञ्चकालिम प्रभावलम्बि कण्ठ कन्दलि रुचि प्रबद्ध कन्धरम् स्मरच्छिदम् पुरच्छिदम् भवच्छिदम् मखच्छिदम् गजच्छिदान्धकच्छिदम् तमन्तकच्छिदम् भये अकल्व सर्वमङ्गला कला कदम्ब मञ्जरि रस प्रवाह माधुरि विजृम्भणा मधुव्रतम् स्मरान्तकम् पुरान्तकम् भवान्तकम् मखान्तकम् गजान्तकान्धकान्तकम् तमन्तकान्तकम् भये भ्रम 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 भुजङ्गमश्व
విశ్వసర్గమక్రమస్ఫురత్కరాలిధ్వన మృదంగ తుంగ మంగళ ధ్వనిక్రమ ప్రవర్తిత ప్రచండ తాండవ శివ నిర్జలేని కుంజకోట రేవ సంధి ముక్త దుర్మతి సదా శిరస్థమం జలింబ హద్ది ముక్త లోల లోచనో లలామ బాల లగ్న కాశి వేది మంత్రముచ్చరం కదా సుఖీ భవాన్యమా. విమోహనం హి దేహినాం సుశంకరస్య చింతనో.